तो हम ना। जब तक बोलत नहीं है। ना बतिया तू सुना ठंडे दिमाग से। हाँ, तो पानी लावा, फिर ठंडवा ली दिमाग। अरे भगवान, तू एकदम महा पागल बाटे, तबे हारू जात रहे प्रधानी। अब क्या प्रधानी हम लड़ब? नाही, ऐसा कौनो दिमाग में हेडेक लेबे जिन करा तू बिल्कुल। असल में बिजली रनिया देखे में नहीं कि अगर गाँव निकल जाए तो हम जानते ऑटो बन जाए, हमका डेरा है बस। फूल मुरझुराई जाता है। कहो ए रामलाल। हाँ मालिक। आ यार, ये फुलवा क देख रेख के करे आए, एका पानी दाना देबे, एकदम मुरझाई जाता है ये। ठीक है मालिक, देख लेता ही। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। कहत ही प्रधान जी। हाँ। तोरे लगे काम से आए हैं। बतावा। असल में वह जौन चकरोटवा बनवावे के हमारे कहे रहे है, हाँ। वह चकरोटवा बनवाए देते। अब इतना कीचा बोदा होइ गया है वो चकरोटे पा ये बारिश में कि हमसे जाई आई कौनी कहीं। एक बात बताई भैया। काओ? प्रधनिया लड़ा रहा तुहू तो, हम कहते जीत ले, आप बनवाए ले, हम बनवाए ना पाउब, समझे कि नाहीं? अरे अब लड़ा रहे ना जीते तो भाई मौके पे प्रधान आपै आना, लिख पढ़ के आपै देइहैं तबै बन पाए ना। अरे तो हम लिख पढ़ के न देब ना, हम बनवाबे करब। वही कीचा के ऐसे तू आवा जा, समझे कि नाहीं? अरे कीचा होबउ न करत, लेकिन जौन लहूरी बाटेन, हाँ। उन पूरा नलका क पानी खोल देथेन जान जान के कि हमसे जाए न पाई, पूरा वही हेलबा नहीं करत हेन। और लहूरी का आपसे जमत तनी समझाए देतेन लहूरी का। लहूरी जौन करता है सही करता है। अरे हमरे खिलाफ तू प्रधानी लड़ा, हमका हरावा। मतलब बनवाउब्या ना? ना बनवाउबे यार, जैसे मन का है पे आवा जा, समझे? चला ठीक है। हाँ, ये हम चले इनके रास्ता बनवाई। इतनी जौन छोटई निपोरी यहाँ, आज निकाल ट्रैक्टरी एक ले ले हैं यहाँ, तो रोज रोज जब एक ले दी हैं, तब किनारे पे लाइके जान के फसकाए दी हैं। और अब की जौन दिन एक ले गए ना, मारब ही उल्टिन जइहैं। आठ प्रधान होइ गया, हाँ, का बड़का जान ले तो रमखा होइ गया, हाँ। का हो कल्लू? का भैया? काहे बहुत बरबरात और बरात है? बरबरा वाला बात ही नहीं है यार। का भा? अब बताओ, प्रधान खिया हम गए रहे। हाँ। 4-6 दिन बचा है बस्ता जमा होए के, हैं? अब बस्ता जमा होए के बचा है तो हमका कह रहे न कि चकरोट बनवावे क्या? हाँ, हाँ। वही सिलसिले में कह रहा है, कहा था बनवाउबे न करे। अच्छा, का बस्तवा जमा होइ गया तो बनवाई है? अरे तो यार, तुहूँ तो प्रधानिया लड़त है। अरे लड़त रहे, मान ले हम ना जीते, वो धांधलागिरी के जीत लेहन। तो पैसवा के दम पे। अरे पैसवा के दम पे जीता हो, चाहे जिथा के दम पे जीता हो, अब मौकवा प्रधान हो नहीं यहाँ तो कमवा हो नहीं करे के पड़े। हाँ, कराओ तो नहीं चाहिए भाई। तब अब बतावा, ये तो जान ला सरासर जान ला नाइंसाफी हमरे साथे करता। अब बताओ, हमरे जो ना चकरोटे पे एकदम हेलबा भा है, ओकिम बारिश में आई जाई कैसे? ऐसा एक काम करा ना। हाँ। हम तो कहत ही अब की प्रधानिया तुहू लड़ लेते हैं। अब यार भगवा देखा भगत, प्रधानी और धानी लड़ब ना भाई, दो तीन दाईं लड़े यार, उखड़ गए, जान ले सब पूंजी पांजी जो रही सब खतम होइ गए। नहीं तो आज तेल ही ना लगावे खोज, जितना हम रुपये प्रधानिया में खर्चा करे ना, हाँ, हाँ। वो उतनी रुपये दे के हम चकरोट बिछवाए ली, मतलब खड़ंजा बिछवाए ली। अरे एक सलाह दी, अगर माना तो। बतावा, माने लायक रहन, मानब भाई। उनके मेहररुआ गया है भाग। प्रधान मेहरारू भाग गए? हाँ, अब की तू अपने मेहररू को लड़ाए देते, मेहररू तो है नीक, जीत जात। अरे नहीं यार, पागल भया यार, मेहरारू ओहरारू का हम जानता है, प्रधानी और धानी ना उतारब, वह निहा धो बाद में हो, मेहरारू दम पे जीता है। हाँ, तो ऐसे हार जात रहे हर दाईं, उ देखत रहे ना प्रधानवा का। हाँ। मेहरारू के दम पे जीतत रहन, मेहरारू खड़ी करावत रहन। अरे तो जा, चाहे जवन करे, हमसे ऐसी मतलब ना, लेकिन हम लाड़ा बोड़ा अपना जानता है भाई। अब की जानता है, वो अपना लड़वैया कहत रहे। अब पता नहीं भाई, अब तोहका पता हो, लेकिन हमका नहीं पता। हम चाहे जौन हो, हमसे मतलब ना, हम प्रधानी लड़ब, हमार चाहे कमवा करी है, चाहे जिन करी। चला ठीक है, हमारा सलाह दे देता ही ना, तू जा। पता ना मिस्त्री कैसे काम कर दीन है, बतावा, टंकी पूरा हमार चिटिक गया, पानी न बह गया था। चल, दोबारा कामे लाए है ना, इनका सारे लात मार भगाई दे, आई है। जयराम प्रधान। अरे यार, ठीक है भैया। कहते ही प्रधान, कलुआ के रहन का तोरे लगे? हाँ, आए तो रहेन, उनके चकरोटे के मैटर है, जौनी का आवत जात है ना, वह बनवावे के रहा, मना कइ दीन, हम कहे हमसे होए ना पाए। तब भाई तू सरवा बरबरात की जाता है रहा। का कहत रहा वो? अरे कहत रहन प्रधान हरामखोर अहा, और प्रधान ना तो बहुत बड़ा नालायक अहा, प्रधान के डढ़िया उखाड़ के मारब अगर मिल जइहें तो। चुप रहा यार भगत, ऊ बुराई करत रहा हमार, तू करता है? अरे यार प्रधान, हम ना करत है, उहै बरबरात के कहत कि जात रहन। का जी भगत? हाँ। यार, आ रहा चकरोटी बरे, ओका हम मना त कइ दीन ही। तो? अब हमरे खिलाफ सार प्रधानी लड़िस, अगर जीत गया तो यार का होई? अरे यार प्रधान, ओकर बिना तू निश्चिंत रहा यार, हम ओकर ठोक बजा लीन ही। का ढोल लेहे का कहूँ? अरे नाही प्रधान, हैं? अरे हम ओसे पूछ पछोर लीन ही एकदम, ओकरे पास पैसा कौड़ी सब खतम होइ गया, कहिस अबकी हम प्रधानी न लड़ब। असल में यार एक दिक्कत है ना। अरे ऊ जानत है जौन तोहार मेहररुआ भाग गए ना। हाँ, देखे में बहुत नीक रही यार, वही भरोसे खड़ा होत रहे, जीत जात रहे यार। अरे तो यार प्रधान 20 साल प्रधानी के है, ऊ कौने दिन कामे आए? चला ठीक है, बस ऐसे आशीर्वाद बनाए रहा। अब तोहका केउ ना हराए पाए, समझा? अरे बस ठीक है। हाँ, चला ठीक है, हमके बताए दी, दिखाना है ना, वही खेतों में काम करत रहे। अच्छा, चला ठीक है। का बा प्रधान, मिलेन है? हाँ, मिला रहेन है। कमो करइए कि नहीं? ऊ तो सरवा कमो करावे बिना डायरेक्ट ही मना कइ दिहिस। का उसे सहूरे बा, मुँह उठाए चला गए रहा? मुँह उठाए ना गए रहे, सोवत रहे, तू उठाऊ तब गए रहे। कहाँ चौंका दिया है? यहीं सोवत रहे, तुहिन जगाऊ तब गए हैं। अरे मैं कहे के मतलब ई बा, जब तहार उनसे चली चलावा तो का जरूरत रहे उनके दुआरे जाए के? तोका हम चकरोट देखे बिना भेजे रहे, ना कि प्रधान किहाँ जाए बिना भेजे रहे। चकरोट देखे के ना, बनवइहैं ससुर के नाती तबई बने ना, अब ना बनवावत हाँ तो का करी? अब सारी गलती इही सारे के बाटे, इही के, इही के। अरे पहले मैं बतिया तो सुनवे। का सुनी? तू अबहिन लड़ाई झगड़ा ना करा, तोका एक ही काम हम बतावत हई। कौन काम? फिर से प्रधानी लड़ा तू। ना, फिर उर से ना लड़ब हम। अरे हमार बतिया तू सुना ठंडे दिमाग से। हाँ, तो पानी लावा, फिर ठंडवा ली दिमाग। अरे भगवान, तू एकदम महापागल बाटे, तबे हारू जात रहे प्रधानी। अबकी प्रधानी हम लड़ब। का कहतिया, प्रधानी तो लड़बे? हाँ। पगला गया, गौना में इज्जतिया हमार रहे कि जाए? गौना वाले से नहीं मतलब बा, मतलब हमका तोसी बा, ओ रास्ता से हमइन तुइन जाइत है। आज तक ना बना, कुल के चकरोट बन के, मगर ऊ चकरोट बना ना बाटे। काहे ना बना ना, हम तू जौन ई जाइत है। बात सही कहतिया, लहुरिया साला अगर अपने नलका का पानी वह चकरोट पर ना उतारे, तो हेलबा होए ना। यही लहुरिया का मना कहा था, मारी गोड़वा सारे के बाहर टूट जाए फाट से। लहुरिया के चक्कर में न पड़ा, जौन हम कहते ओकर काम करे पहले, ठीक बा? लहुरिया से प्रधान से ज्यादा जमत है, यही बिना उ जानबूझ के खोलत है, जाना तो प्रधान ता कुछ कह ना पाइए। चला ठीक है, एक काम करा, ई बात रहे गुप्त, ठीक है? आस पास में एकर, मतलब आस पास पड़ोस में अबे पता ना लागे पावे, जब तक पर्चा दाखिला कई न दीन जाए। तू आपन सोचा, हमार आज हम तो कतो जावे ना करी, तू ने गली ओ गली घूमत रहा था, केहू पिया देत एक पैक तो हवा में होई जात है एकदम। अरे हाँ, चार जनी ही इकट्ठा होइए संझवा कहीं, जब चार जनी इकट्ठा होइए तो पर पिचाल चालू होई। एक तरफ कहबू झुनतिया बहिनी हमरे वो कहन जौन आटे प्रधानिया लड़ लिया, और एक तरफ कहबू कहे यहाँ बतौबो जिन करे, और कहती बता देबू, अंत में बताऊ कहे यहाँ बतौबो जिन करे। ओनही जौन चार जनी एक बैठत ही ना, ओनही जितौबो करिए, चक्कर में जिन रहा, ठीक बा? चल ठीक है, मेहररुअन के तो संभार, हम मनसेधुअन के संभारब। ठीक बा। ठीक है, अब की जौना ना प्रधान के खटिया पलट देब। ए, रुका। का बाबू? तोहिन बड़का ट्रैक्टर वाला ना होइ गया है, जौन रोज रोज हमरे खेतवा में उतारे रहत है? अरे भैया, जान के ना उतारी, जब छोड़ के टर्निंगे है यार, इतना बड़ा चक्का उतर गया तो का करी हम? अरे तो ई खड़ंजवे पर से मोड़ा करा ना, जौन रोज रोज भसकाए देते हम, रोज रोज ओका बान्हब। अरे तो यार भैया, दुई चक्का ना बाटे कि मेड़े मुड़ जाए, ट्रैक्टर आता है, जगह लग मुड़ा था। हाँ, तो हमारे खेतवा कब्जा कर लेबे का तू ट्रैक्टर आटे तो? ए भैया, कब्जा केउ ना करता है, केवल यह आवत जात बस। आवत जात त हम ओका बोई जोती ना, रोज रोज तू का ट्रैक्टर लग जात रहबू की? हैं? भैया। अबकी लग गया ना, तो हम मस्त के झाड़ दे फिन। ट्रैक्टर तो जाए, जौन करे को कइ ले, बताओ। कैसे जाए ट्रैक्टर, हाँ? कैसे जाए? ठेला जिनिन बताए देत ही तोका हम। तो भाई हम तोका सही कह दे, फिन यो बता देत ही। तू कुछ ना कह पाउब्या। तू ले चला भाई ट्रैक्टर। अब भाई तोका ट्रैक्टरवा सहित गाड़ब एक सौ खोद। अरे जाए, वे आए बस कहतन मुँहे आए तोरे। जोता रहा, जोताई अबे तक दे ना पाया 300 रुपया। खोपड़ी आउट न करा, बता देत ही। खोपड़ी हम ना आउट करते ही, आउट तू कह दे, बताओ ता। हाँ, तो का करे, सही जोते ना रहे, काहे दी जोताई तो, हाँ? अरे अब उहे कहवावा ना तब तो लेहे गोदी मेड़े कारी खड़ी रहबू, भैया तनिक सटाइ दे मेड़वा में। तो तोहरे का हम जोतवाइत है, हम अपने का हम जोतवाइत है? अरे तो हाथ ना लगाए, बता। हाथ ना ज्यादा तो मुँह चलता भाई। वो हमार ना चलता तो हम ना, ज्यादा तो। अरे, जब तक बोलत नहीं मिले। ए, गया। अरे, ए, का बा हो? का भाई करता तुसे भाई? हैं? अरे यार भैया बतावा, तनिक ट्रैक्टर लइ जाई थी। हाँ। इनके खेते में उतर गया था एक बीता। अच्छा। तू ही का गरमा के हमका मारा था, बतावा ए। अब देखा भाई, गलती यार, देखा, अब तोहरा हुआ है। अब यार, ट्रैक्टर लइ ले यार, क्यों खेत ओत ना, मतलब, कचरबे यार। अरे, तो हम कचरत ना है ना भैया, अब का करबे जो ना, हवाई जहाज तो ना हुआ कि ऊपर एक लेके चले जा भाई, ट्रैक्टर है, जमीनी चले। जमीनी चले तो कोई रास्ता बनवाओ ना यार, प्रधान से कह के, कि हमरे खेतवा में लग जाते। ए भगत, बात सुना, तुहू इनके दुअरवा कहीं जात है राजू। अरे तो जाइत हुआ, कुछ बोवा ना जात दुअरवा। अरे तो मतलब मिलजुल के रहा यार, एक आध बीता ऐसे उतरी नहीं जात होए तो यार का दिक्कतिया? ना तू हमरे ऊपर हाथ उठाया ना तो हम सही कह देब। नहीं तू हमरे ऊपर हाथ ना उठाया ना। हाँ। अरे जा, चला जा, वह निहा दिया कि देखा भैया, बहुत मैटर ना बढ़ावत जा यार, जा। नहीं, मैटर तो बढ़े। बढ़ा ले तू, देखाई सबकी जो नट केसी खेत जोतावत है तू, जा। हम जोताए ले खेतवा ना, हम परती छोड़ रहा, ठीक है ना, लेकिन अब की हाँ, अब की परती छूटे तो है, परती तो छूटे। का हफ्ता भर हम सही कह देब, चला लान रह देब, तो का चला लान रह तू। अरे जा, जा। हाँ। तू कुछ ना कर पाएगा, जा। तो भाई हम जरूर रखना। उड़ी जिन करा, जा भैया, जा, तू ही चला जा भैया, बड़का भैया, जा, जा, जा। अरे इनका समझाइ ले। जहाँ मारब तोका ना हुआ, जहाँ दवाई नहीं मिले तोका, यो जान ले। अरे जा, जा, तोहरे मुँह है बस, हिम्मत हो आवा। का कहता है कि जहाँ मारब तोका दवाई न मिले? यार हमका लागत है साला राकेट वाकेट तो ना बनाया है, ना वही बैठा के उड़ा दे साला आसमान में चला जाओ, वास्तव में दवाई न मिले। जेकरे सुरती बनवे सहूर ना तो राकेट बनाए, बता, बता। अब पानी ज्यादा सर से ऊपर जाता है, जौने दिन मूड खराब होए तोड़ ताड़ जाओ। का भव छोटन? ओ ना प्रधान जी, तोरे हियाँ आवत रहे हैं। हाँ। रास्ता में भगत से बहस होइ गए। अरे काहे बहस के लिए, का बात है? अरे प्रधान जी का बताई, जौन उनके टर्निंग खेतवा ना बा। हाँ। आप ट्रैक्टर लग जाए तो एक बीता उतर जात उनके काम। तो? वही बिना आई जौन आप लड़े लागेन हमसे। अच्छा। हम कहते प्रधान जी, हाँ। या तो जौन अटे ओका आरसीसी कराए दे, अगर आरसीसी ना हो पावत तो ओका इंटरलॉकिंग बनवाए दे जरूर। अब यार, अब वही कहाँ हो पाए यार, अब देखा प्रधानी के बस्ता जमा होइ गया, अब हमरे बस के थोड़ी है। हे प्रधान जी, प्रधानी से एक बात और याद आई। का? हम तो सुने कल्लू के मेहरारू जौन बिजली रानी बाटी, वो प्रधानी लड़त यहाँ आपकी। ना है यार, गलत सुने है। नहीं प्रधान जी, ऐसे सुने तो हमहू उड़िन पड़ी। ना, हो ना सकत यार, वो कहाँ लड़े, पैसा कौड़ी है ये ना, प्रधानी की बात करता तू। चला ठीक है, सुने रहे, बाकी ओकर तनिक ध्यान दे के बन जाए। चला ठीक है। अरे 100 मीटर ना सही हुए, 10 मीटर हुए टर्निंग बनवाए दे बस। चला देखा प्रधानी जी, जब तो बनवाए देबे यार। ठीक है प्रधान जी, चलते हैं। चल। ओके कल्लू मेहरारू सही सही प्रधानी ना लगती है। ओ भगत, ए भगत। अरे प्रधान जी, नमस्ते। अरे यार, ठीक है, पैर जिन छुआ, हमारा टाइम होता है पैर छुए वाला, समझे कि ना? कैसे चलन? यार, एक ही हम बात सुनत है। का हो? कल्लू के मेहरारू जौन बिजली रानी है, ये प्रधानी लड़ती है का? अरे नाहीं प्रधान जी, तुहूँ कहाँ से दिमाग में अपने बहम ला लेता है? नाहीं यार, उ कहत रहा हमसे ना छोटनवा। अरे छोटैया? हाँ। छोटैया सार मालीचड़ आदमी है यार, कहाँ तू ओके बात लेके चले लाग गया? अब यार केउ सुने होई तबे कहत रहा, मान ला बात सही निकल गई तो। नाहीं, ऐसा कौनो दिमागे में हेडेक लेबे जिन करा तू बिल्कुल। असल में बिजली रनिया देखे में नहीं कि अगर गाँव निकल जाए तो हम जानते ऑटो बन जाए, हमका डेरा है बस। अरे यार, डेरा जिन प्रधान जी, हम तो वही। चला ठीक है, ऐसे सपोर्ट करे रहा, एकदम प्रधानी जितावा। जीता है प्रधान जी, जान ला तू अबहिने जीता है यार। ई जौन देखाता है, दुइ कॉलोनी पास कराओ फर्जी। ठीक है प्रधान जी, कहत ही? हाँ? कहती 50,000 रुपया देता प्रधान जी। 50,000? हाँ। का होए हो? अरे काम रहन। अरे बतउबे तो यार। वो जौन छोटैया बा ना, हाँ। वही को हाथ गोड़ तोड़वावे के। अरे यार देखा भाई, कुछ दिन करा, पता लगे तो हम 50,000 दे के दिन गोड़ हाथ वो तोड़वाए देबे। तेमा हमरो नाम आ सकत यार, प्रधान पैसा दे रहे, हमार प्रधानी के माहौल जान ले एकदम खराब होइ गई। नाही प्रधान जी, हमको गिराए के मारे, हम उनका मरवाओ, तब हम जाए तसल्ली होए हमरे दिमाग में। अरे, हमरे प्रधानिया जीते के बाद देख लेहा यार, उनका गोड़ हाथ का हम कहते एकदम बैठवा दे घरे। सही कहा प्रधान जी। अरे यार, पैर जिन छुआ, बस आपन आशीर्वाद बनाए रहा, प्रधानी जिताया, ऐसे प्रचार करे जा बहिने। प्रचार बरोबर करता ही। अब एक चीज और। हाँ। उ सार छोटैया ना हो, कल्लुए का आदमी है। अच्छा। और का, वो आज तोरे दिमाग में भरम डालत है, ओके बात माना जिन। चला ठीक है। हाँ, तो बिंदास रहा, हम प्रचार में जुटा है। चल दे भगत फिर, हाँ? ठीक है। चल।